और दियो ना, ना जल्दी से कि हमका छुट्टी मिले ई खाना पीना बनावे से। एक तो ई कुकर जरे लायक भवा बाटे। बनवारी दहिजरू पूत का कहेन कि कुकरवा बनवाए दिया, सीटिया नाई लागत बढ़िया से। रबड़ तो ढील होई गवा बा और सीटी तो खराब होई गवा बा। अब्बे अपना बनावे के पड़े तो समझ में आवे। आधा घंटा होए वाला बाटे, का बताई, अबहिन एक कुकरवा सीटिए ना मारिस। बड़की जिज्जी, आवा हो दखिनहा बहिनी, आवा। बड़की जिज्जी, अबहीं तू खाना बनावती है? का करी हो दखिनहा बहिनी, देखती है, हमार कुकरवा ही बरई लायक होई गवा बा। इतना देर होइगा चूल्हा बारे, अबहीं सीटिए ना मारत बा। बड़की जिज्जी, का बनावती है आज? अरे दखिनहा बहिनी, आलू चना धरे है चुरई की ताई। बैठा दखिनहा बहिनी, बैठा, काहे खड़ी है? अरे बड़की जिज्जी, हमहू अबहीं की है बनाए बनाए के छुट्टी पाएन। तो हम कहेन, चली एक झोंक बड़की जिज्जी से बतुआए आई। बैठा दखिनहा बहिनी, बैठा। और बताओ हो दखिनहा बहिनी, सुखे का हाल बा? अब का बताई बड़की जिज्जी, ई सुखवा दहिजरक पूत के जाती तो हमार और गति बा। एक तो हमार बुढ़िया बुढ़वा गया बैताल है, दूसरे ई सुखवा हमार जीव कचुआए रहत है दहिजरक पूत। अब बड़की जिज्जी, दखिनहा के घरे का रामायण खतम नाय हुए वाला बा। तू आ गई ललका बहिनी? हाँ बड़की जिज्जी, अबहीं की है टहल वहल करके छुट्टी पाएन, तो हम कहन लावा चली बड़की जिज्जी से बतियाए आई तिनची दुई गाल। अरे काहे ना ललका बहिनी, आवा बैठा, बैठा। राम से तुहसे कहत है बड़की जिज्जी, जबले तुहसे एक झोंक बतुआए नाय लीत, तबले हमार जियरे नाय लागत। ऐ दखिनाही, तै का मुँह बनाए बैठी है? तुहसे कही थी कि बहुत ज्यादा गौवा रासी ना बना करा, डट के रहा करा, लेकिन तू बड़की सीधी साधी बना थू। तब तो कुल घरे तुहका उल्लू आए रहा थे। राम दे कहत है बड़की जिज्जी, दखिनाहो की जगह पे हम होइत ना, तब अब तक इनके कुल घरन का हम सुधार दे होइत, कुल घरन का। अब का करे हो ललका बहिनी दखिनाहिन, बड़ी गति बा एके। अब बड़की जिज्जी, का चुरावती है? बड़ा बढ़िया महकत बा। अरे ललका बहिनी, चना तो हुए, आलू और चना धरे है चुरई की ताई। अब कहन चुरई लेबे, तो थोड़ी घुघरी बनाओ और थोड़ी सब्जी बनाई लेब। हाँ हो जिज्जी, तब तो महकते बाटे महर महर। अब बड़की जिज्जी, ढेर दिन होइगा पतैया गए, अबहीं लायू नाय। हमारा ललका बहिनी, कुल जनतीन है, का बताई। फोन किहे रहन भतार काटो के लगे, कहन कि बहिनी चली आवा ठंडी में, अकेले हम कैसे एहमा बनाई खवाई। कहन झिनकू के पठावत है, अब तैयार हो जायो, चली आयो। लेकिन अखियाही भतार काटी आई ना। तो जानी दखिनहा बहिनी, कहती रही कि ठंडी में हम ना जाबे गाँव में। अब इनके भतार काटो के बड़ा जाड़ा लागत है, बड़ी सुकुवारी है। का कही हो ललका बहिनी, अब हमार आदत छूट गए तो हमसे ई खाना पीना सरियात नाय। दाल भात सब्जी रोटी बनावत बनावत हमार दोपहर होई जात है, दोपहर। हमारा बड़की जिज्जी, जवन पतोह तू तो पाए गयो कि हमसे कुछ कहत नाय बनत बा। एकरे मतलब ठंडी के दिन में वह नैहरे भाग जइहैं हमेशा, आ खाली गर्मी गर्मी भर अइहैं। बड़की जिज्जी, बड़ी देर होई गए, हमका बैठे हिया, देखत हई अबहीं तोहार सीटिये ना बाजी। यही से तो और हमार दिमाग खराब भवा दखिनहा बहिनी। बनवारी उछिन्नी गाड़ू तो कुछ जनाई ना परत, केतनो कहा, बस खाली पहुँचते भर में उनके पेट में चूहा कूदे लागे। अब्बे दुई थरिया खाई लेइहैं, तब के फिर निकल लेइहैं। आ केतना मुश्किल से हम खाना बनावत हई, ओका हमहिन जानी थी, ओका थोड़ो देखाए बनवारी उछिन्नी गाड़ू का। छोड़ा जिज्जी, अब्बे उबे करे सीटिया, झूठे तू परेशानी है। ए बड़की जिज्जी, ढेर दिन होई गवा, तहार गवनई सुने, एक आध ठो गवनइया सुनाई दे तू। हाँ बड़की जिज्जी, हाँ, ललका जिज्जी सही कहती हैं, बहुत दिन से गवनई सुनाए ना हो हमरे सबका, आज मौका मिला बा, आज सुनाई दे बड़की जिज्जी। हे भगतू बहिनी, तोरे सब जनी त और। जिनगी रिया गा होई गए ना, जिनगी रिया गा होई गए ना, कि जब से चली गई पतोहिया जिनगी रिया गा होई गए ना। अरे जा बड़की जिज्जी, सही कहती है, सही। जब से चली गई पतोहिया जिनगी रिया गा होई गए ना। का बताई हो ललका बहिनी, रोज उठ के खाना बनाई, रोज मांजी बर्तनवा, बहिनी रोज मांजी बर्तनवा। रोज रोज खाना बनाई, रोज मांजी बर्तनवा, बहिनी रोज मांजी बर्तनवा। करे धरे का कुछु नाही, बनवारी मारे तनवा। मलकिन बने के सपनवा हमर स्वाहा होई गना। करे धरे का कुछु ना, बनवारी मारे तनवा। मलकिन बने के सपना हमर स्वाहा होइगा राम। ए, का हंसती हा हो ललका दखिनहा बहिनी? हम जौन कहत हई सही कहत हई। सोचे रहन पतोहिया आए राज करब, बैठी रहब खटिया पर आराम से। तवन देखती हा बहिनी, हमार गति होई जाती बा बनावत खवावत। मलकिन बने के सपनवा हमर माटी मिल गना। जिनगी रियगा होई गना, जिनगी रियगा होई गना। Oh, no, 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 no. चली गई पतोहिया, जिनगी रियगा होई गना। अरे मोरी माई, अरे राम हो, अरे दैया हो, जिनगी रियगा होई गे राम। अरे बड़की जिज्जी, ई का होई गा दादा? आई रे मोरी माई, अब का होए बड़की जिज्जी? अरे दौड़ा हो ललका जिज्जी, दौड़ा। बड़की जिज्जी गइन काम से। आई रे मोरी मैया, बड़की जिज्जी कुकरवा दगि गा। अरे राम हो, अब का होए? बड़की जिज्जी त चिथड़ा चिथड़ा होई गइन। अरे भतार काटियो, कुकरवा उठाओ तू हमरे ऊपर से। अरे राम हो। अरे भैया, अखिया अखिया फूट गए। रह जा बड़की जिज्जी, रह जा, उठावत है, उठावत है। अरे दखिनाही, ढक्कनवा उठाओ, ढक्कनवा। अरे दखिनाही, ढक्कनवा उठाओ, ढक्कनवा। देख मोटका जिज्जी टंकिया बची बा कि दग गए। अरे भैया, जिनगी रियगा होई गे राम। आही रे मोरी मैया। बड़की जिज्जी तो गइन गाय बजाए के। अब हट तू दखिनहा बहिनी, तू जौन बात करत हू। ऐसे बड़की जिज्जी के मारे थोड़ा दिया जाए। हाँ, तब का करी ललका जिज्जी? हो, आ वही भदेलवा में, एक भदेला पानी भर लाओ। ले आओ, वही से बड़की जिज्जी के नहवावा जाए, अब ठंडाई जइहैं। अरे राम हो, अरे दैया हो, ये भतार काटी हमार सहेली हुए कि दुश्मन भइन? अरे ललकी, पानी ना छोड़े हमरे ऊपर, पानी ना छोड़े, नाहीं तो निकल जाब हम। अरे राम हो, जिनगी रियगा होई गे राम। अब का हो ललका जिज्जी? बड़की जिज्जी तो कहती है, पानिये ना छोड़ा। अच्छा है दखिनाही, पानी वानी रहे दे। तब ललका जिज्जी, जा हरदी और प्याज पीस ले, और वही में 10-12 ठी मिर्चा मिलाई ले, मिर्चा पीस ले है। और जल्दी से ले आओ, बड़की जिज्जी के आँखिया आँखिया में छोप दिया जाए। अब 5 मिनट में ठीक हो जइहैं। अरे रामू! अरे भैया! अरे, ई ललकी पूत काटी हमका मारे पे लाग गया। अरे भैया, हमरे मिर्चा छोपे जात गया। हम तो ऐसे मरत हई, इन्हें और हमका मार रही है। अरे भैया, गाँव के हुआ तो चला आवा। का बा बड़की जिज्जी, ठिकाए ना से? अरे दखिनाही, हमका मारे पे लाग है एकदम से। वही नलका के लगा छनिया पे कोलगेट धरे है, कोलगेट। जा लै आ कोलगेटवा। कोलगेट? अबही मंजन नाहीं करे हो बड़की जिज्जी, मंजन करबू? अरे आ मोरी माई, अरे राम हो, जिनगी रियगा होई गे राम। इनका भतार काटो को देखा, लीला। देखती है, वैसे हम मरत हई। चली है, मंजन करावे हमका। अरे भतार काटी, कोलगेटवा लाए के हमरे आँखिया आँखिया में लगाई दिया, जहाँ जरी है। अरे राम हो, ठंडाए, अब ठिकाए। अरे दखिनाही, बनवरिया के लगा फोन कइ दे, दहिजरा पूत के लगा। अबे हमका ले चले जिला अस्पताल। नहीं तो हम मर जाब अब्बे। अरे दैया हो, अरे राम हो। बनवारी दहिजरा पूत का कहिए से कहत रहन, कुकरवा बनवाए दिया। और ना बनवावा, तो नवा कुकर लाए दिया। लेकिन एका भगवती माई हेंगा के लेके चली जाए, हमार एक नाई सुनीसी। अरे रमवा हो, अरे दैया हो। 500 के कुकर ना खरीद पाइन, अब चले 5000 के सुई दवाई करावे हमार। अरे राम हो, जिनगी रियगा होई गए राम। आज का वीडियो बस यहीं तक दोस्तों। वीडियो अच्छा लगा होगा तो लाइक, शेयर और कमेंट दोस्तों। और हाँ दोस्तों, अगर आपने हमारे चैनल को अभी तक सब्सक्राइब नहीं किया है तो जरूर कर लीजिएगा। तो फिर चलिए दोस्तों, मिलते हैं फिर एक नए वीडियो के साथ। आप सभी हंसते और मुस्कुराते रहें और देखते रहें आंचल कार्टून कॉमेडी। और हाँ, एक बात और दोस्तों, आप लोग इतना बढ़िया बढ़िया कमेंट भेजते हैं, हमको पढ़कर बहुत अच्छा लगता है। हाँ दोस्तों, ऐसे ही अपना प्यार, दुलार और सपोर्ट बनाए रखिएगा। तो फिर चलते हैं दोस्तों, फिर मिलेंगे एक नए वीडियो के साथ। हमारी पूरी कॉमेडी टीम की तरफ से आप सबका बहुत बहुत धन्यवाद। चलते चलते।